धै करी मौसिन की, जब सारे खिलावे के ना रहा तो नासे बुला लिया था मैच खेले खातिर। ये सारे एकदम बानर होइ गए। अरे सरवा, ई कैसन बक्सा पड़ा भा यहाँ? अरे लागत पुश्तैनी गरीबी आज मिट जाए। जिया राजा, चल सारे। सारे दिन निकल आया, खोपड़ी चढ़ी आया, अबे तक सोवत हा। अरे चल सारे, चल। अरे भैया, इतना पैसा पाए रहे ना, जवन पुश्तैनी गरीबी रही, कुल दूर हो जाता, तू हमें बता। सारे नहीं के तोहार अमीरी गरीबी करोड़पति बने वाला ना, अब्बे कुल निकाल ली थे। चल खेते में काम बा, चल। अरे, सुन, सुन, उठ, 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 सुन, उठ। सुनबा, सुनबा, राज। हाँ, हाँ, सुनाओ, सुनाओ। ई बतावा, अपने बियाहवा कइ लिहा, हमार बियाहवा कब करबे? अब तो साला ठंडी आए, जड़ात बरात में अकेल मजा ना आए, जाना नहीं। रात भाई खटिया चार पर कर दी। सुनत में मूड खराब होत वैसे ना बियाह करबो ना भाग जब। जान। करे ही बताओ। का हुआ है? सारे बियाह के पर रजाई गद्दा मिले हो, गर्मी दूर होई? महाराज जी बता देता, एक ही बात बा। अब सवेरे उठा है, कायदे से अगर जौन काम करे, खुद बताओ, चली कई दिन करा और हमने बताई। दिन निकल गया है बाटे, और तुहे पे ठंडी लागत बा। दिन निकल गया। हाँ राजू, दिन तो निकल, चल, उठ, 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 उठ। अरे तो कुछ पहिने देबा, कैसे चली बतावा ता? अरे पहिना। अरे रुकबा राजू, देख के तो चापे यहाँ मूड़े चढ़ गया। साले खाए, खाए के सिर्फ घूमे के कह दिया। अरे, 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 वो पहिन के आवत है जैकेटिया। चल, चल, आओ जल्दी। हाँ, पाला पेल दे मारिए। आवा ससुर, आज तोहार कुली ठंडी निकाल ली। आवत है, आवत है। आवत है, एकदम दिमाग खराब। करे? हैं? खेते में काम करे जाते हैं जैकेट पहिन के? जैकेट ना पहिनी के भाई, ठंडी चाप दे हुई, बताओ तो पैसे कौन दे, अरे बताओ। ससुर नहीं के, घूम के उबे बोझ बोझ में कपड़ा धई देबे और धोए के। अरे तो तोका लागत बा हम धोए कपड़ा, अपना भौजी बाटी नहीं है कोई, बताओ। भौजी बाटी ना बा। चला। अरे, अब, ये देखा सारे। अब, ते हमरे ऊपर हाथ उठाए? भैया, हाथ ना उठावत रहे, वो माछी। हाथ ना उठावत रहे, तब का उठावत रहा है? भैया, वो माछी लागत रही, कानवा के लगा, कुछ हड़ाई दी रच के। अच्छा, माछी लागत रही? हाँ, माछी लागत रही। तब काहे पहले ना बताई? अरे, तुम सोचे मार दे, गिर गया था। आओ, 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 जल्दी, जल्दी आओ। भैया, चला। ए भैया। हाँ। भैया। हाँ, बताओ बे। ए भैया। काव कहे? ओ, देखा था राजू, कुल चर ले जाता है, नो लील का है। तब यार, कैसे होए, कुल चर लेता है यार, मटई उटई ये कौन होए? निमोना तक कौन मिले खाए का जान? रात में मोबाइल चलावा रात भर और सवेरे 8 बजे तक सोवा। अरे यार, खटिया बिछाई, यही ना अगर तू सोवा ना, तब तो बची ना रहे। अरे हम ही दुई जने सोई जाई घरे, तू ससुर अकेल हा। अरे, ये तो है एकदम से यार, दिमाग पर साफ चपाट है, यहाँ का? का कहे? मतलब ई कहत ही, तोहरे दिमाग नाम चीज बा? ओ मतलब यार, हम कहत ही, तू सब समझ में ना आवत, अगर हम बीच उठुआ में आके राती मोरे कोहरे में सोऊब, तो सूख के कंडा न हो जाबे। कंडा हो जाबे ससुर, बंगलिया से ले लीन जाए दवाई। भाई, ई नाते कहा दे बियाह शादी करवाए दे हमार। बियाह शादी करता है। चला, कराई। चला ना, अगर ना कराऊबा ना, सेटिंग बा गाँव में। काव कहे? अरे कुछ कहत ना, यही हुई कहत ही कि यार अपन जय पुस्त रही है पहले वाला, आजा दादा काका जौन रहन है। हाँ, तो काव भा? तो उनकर से मुकरिए करवा में का लागा है ना सही? एक दिन लग भाग जा फालतू में, वैसे खींच न पड़ रही है। का लग भाग जा? कुछ ना, चला बियाह शादी के इंतजाम कराओ, चला। लखा ना भैया। हाँ, ससुर पढ़ा तो हाँ, पढ़ ला दो चार किताब, हो सकत तो ऑफिस ऑफिस पलटे के मौका मिल जाए। ऑफिस पलट का करब जब हम मेहरारू न पाउब, ते का बतावा? आधी जवानी चली गई, अब बार झरा जा सार है वहीं के, नहीं के। मेहरारू के लिए? और का जिंदगी का बात, चार दिन जिंदगी दिया हम करे शादी। ससुर जौन झोंटवा ले झर जाए ना, जौन सधुए जटा पहिने थिन ना, जटा लगवा के बियाह करवा दीबे। तोहार बियाह साले ऐसे हम करवाई देबे ना, भूजा जाबे जिंदगी भर। भौजी हमसे हंस बोल बतियावे के परी, दिल देवरो संग तोहरो। का कहे? का भा? तोर भौजी ही तय कैसे बतियाबी? मतलब? मतलब का? हमार मेहरारू, तोर भौजी, तुमसे बतियाई हैं? अरे महाराज। बियाह कइके हम ले आए हैं। अरे प्रभु, ये बतावा। हाँ, बताओ। तू राजू कौन दुनिया में रहत? हम गाना गावत रहे भाई, तोहार मेहरारू हम नाय ताड़त है। अब वैसे अगर राज कुछ यार बाहर हो जाए तो कौन दिक्कत है बा? मतलब तोहार कौनो भरोसा नाय ना। अरे राजू, तबे हम कहते बियाह शादी करावा यार, तू समझ नहीं तो कैसे कहे? हंसी है, बोली है। का बताई तोका यार, कहाँ से तू दिमाग लावा था? बतियावे के पड़ी, जबरदस्ती बतियउबा। देखा, अगर ऐसन करबा ना, तू जाबे करबा 4-5 दिन कमाए। जनते ही है। हाँ, तो का करबा? कि तो हमरे साथे ठीक से रहा कि तुम्हारा बियाह करवावा। साफ बात। ला, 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 ला। अरे, बाहरी कहाँ जाबे जाता है? तो खेतवा तो यही है। आए तो इहे। का हूँ मैं हल जाबे है कि आवा? मुसहरिया हो बा। मुसहरिये, वहाँ बा, मुसहर बा नहीं आई है तू। अच्छा, तू मुसहर बा ना, तब तक हम खेतवा देख ली कितना चरे हैं। अरे, चरे के ना देखा, बनावा ना आपकी बरस जाए ना। अच्छा, लपटिया, लपटिया, त हम बाटी फाट के बह जाए एकदम, जान ले। फाट के बहे ना, आपकी हम बाटी राजू, नहीं टेंशन का लेता, तोहार छोट भाई बा। आवला। बांध दे, रच के बांधा, तब तक देख ले। बांधा, बांधा। अरे, ये सारे लेल का है राजू भैया? ये तो मारे हैं नरक का दिन है यार। संभार के बांधा ना, गोड़े ओड़े में लाग गया है ना। अब अगर हम लीलगाय पाई जाए भैया ना, जवन मार मार दे, इतना ही दरी ढक देते हैं सारे। बढ़िया से खोदा ओका लगावा। मारे नहीं यार, कोई चल नहीं यार, एकदम सारे। बस पाई जाए। हाँ भैया, वहाँ माटी रखा। अरे असना, मटिया खूब गहिर उठावा। अरे सरवा, ई तो बड़ी तगड़ी मुसहर बा। मोटवार वाला। कायदे से, कायदे से उठावा, बढ़िया से बान्हा ना बच जाए। का कहे? हम ही बतावत हई, उतनी मोट मुसहर भाई गया। अब पता नहीं कितना ए, बड़ा। ताली मन में, सारे जन कबर कबर के मार साले जौन हाथ ना, अब वही सारे सब दांत तोहार अंदर चला जाए। बतायो अब कुल खड़बड़ अरे हाँ, गड़बड़ी। साले ही एडवाइस दिए। एडवाइस ना बतावत रहे, उतना मोट होल कई दिहे बा, माटी धरबा, फिन बाई जे, फिन होई करे के पड़े। हाँ, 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 रच के, रच के, अरे, अरे धरतन ठीक से, राजू, चबा के माटी धरबा तब बस। मारा सारी फरुआ पसवाला ना, अब वही दतवा सब टूट जाई। अरे तो राजू बतावत है, कौनो गुनाह ना करत ही। चल सारे, चल हम बतावत ही, ते फरुआ पकड़, चल। अरे यार। चल। कौनो खड़ा रहे। चल धर। हमार धरे ना आओ भैया। धरे ना आओ। अच्छा, धर तई। ऐसे? ई ना है? हाँ। यार धर। यार। सुन, यार ना है, मुँह यार कर। यार? हाँ, वो पर धर, वो पर कम बा। यहाँ पे कम बा? तेरे अब काम तो था, काम हम कहीं ना पाओ, बताई बात साहब। तो कर, हम वार करता है, ठीक बा? अच्छा, ठीक। मार सांस फूले ले आके जैसे कि। आओ, जल्दी आओ। अंदर बा तू। शादी में बियाह ना लड़कियन बच्चा। उठावा ऐसे। उठाओ, उठाओ, चाप के धरा हुआ, जौन फूटे बा, वो बढ़िया बान्हे के चाही। जीव बुझावत हा, तू बस जीव बुझावत। अच्छा, नहीं, नहीं, धरा, धरा, धरा। अच्छा, भाग, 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 भाग। बस! हम तो यही चाहते थे। अरे वाह, गपार, गपार, यही ना दे बा। क्या सारे बियाह कोनो जुगाड़ जरूर करवावे के पड़े। ना तो कोनो दिन खतरे कई जाई। और कतौ गाँव से लेके कौनो चला गया ना, तो जान ला तो फिर लाठी बाजी। हम 4-5 दिन में जवइये यही, एकरे सारे के ऊपर विश्वास ना ना, अब रुक जाब, अब जाबे न करबे एक महीना, जब तक एके तय तमाम न होई जाए। चल। सरवा धीरे धीरे आधी जिंदगी बीती जात, तो पर मेरे भाई करा कुछ यार करत ना, का बताए। आइटम why तो जा। अरे पता क्यों। एक्शन। ये बताओ, ताई के देखा, ताई ताई हुआं से लाइक हुआं तक भाई खांच बहाई ना आवत है। कौन जरूरत बता कि अकेले घूमे टहरे की है? हाँ, भौजी बुलाए रही, जाती घूमे। भौजी बुलाए रही? कौन अंडा देत है जौन तू जात रोज रोज आमलेट खाए हुए? ए नसियो, ए, तू से बतियाती त इतना ना, ना तू हमका कब्जे में कई के रखबा। कब्जा मारी मोरी माँ, त हमसे जबान लड़ाई ले। जौन कंटा मारा बच्चा ना, आधे खेते में जाके गिरबू भाई, बता दे भाई। ज्यादा जिन बोला, ठीक है, ना त लगा के रखे जिभिया, खींच ले बखिया निकल जाए बल्ला से तहार। अरे माई रे, इतनी बड़ी हिम्मत, हमसे जबान लड़ावत है। खींच तई, खींच मार जीभ, खींच ले, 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 ए, खींच, खींच, खींच। का घूमे कही था? पता ना कहाँ चला गया। बान्हत बान्हत गाँड़ फाटी है। जौन मुसहर रही है, पता ना कहाँ घूमत बा। अरविंदवा, ये अरविंदवा, अरे कहाँ चिल्लाहट मची? आए? मारे दिमाग खराब कर दो। ओ। लेकिन हम तोहका इतना ना जानते, तू हमरे बारे में इतना बोल देबू, इतना ऊंचा आवाज सबसे बात की ना हो ना। आज बात तोसे हम बतिया, हमने का जान लिया। ई खेला चला। मारे हो एकदम दिमाग खराब कर ले। बाहर भैया, बाहर तू। तोहका इतना जोर से बोलना जरूरी बा? का के ही हम? कीन का हुआ बताओ, तो इतना का जोर से बोल जाता है? हट जा। तोका समझ में ना आवत, हम तोका जब मना किए हैं यार, बाहर जिन आवा करा। हटा यार। अरे भैया, मेड़वा बन्हाइए कि बाटइ? सरऊ मेड़ बनवावत हा, हियाँ काहीं बान्हत हा? हमसे मेड़ बनवावत हा। अब भैया, ये रास्ता भटक गए, हम कहीं बताई दे या चले जाए, हार गए हैं, गाँव में जाए बैंक का। अच्छा, रास्ता बतावत हा। हाँ, हम केहू भला हो जाए। तो सारे नहीं के इतना जानकार हो गया है कि सबका रोज रास्ते बतावत हा। हाँ। जैसे कहा थे कि वो राही आवत जात बाटे। हाँ, हाँ। एक बार बतावत तो का? हाँ। अगर हम इनका बता दें सही रास्ता, हाँ, तो कुछ गलत किए? अगर गलत कहीं बताया, मारा एक झापड़ सारे के। हाँ, एक झापड़ मारे, तू कहाँ गलत कहा था? तू कहिए गलत कहा है? पूरी खाई बांध दिया, हमसे मेड़ बंधवावत हा। हम कही तू कहाँ चलावत हा भारम चलन। यार, सुना भैया यार, हम कहे बताई देते ना भला, जान था यार। करे, केकरे घरे कहे ते? निनकउआ के। आवा, चला, मेड़ बांध दे। चल। आया है हियाँ। कुछ ना, कुछ ना। बचवा ऐसे लेके आप वो कोटा गए, अगर हमहू कोटा आए होते, भले मार के चली, इनके हम कहे कुल करी। आवा, मारे आ कान पी गया। चला, चला, चला। मेड़वा बांध जाए, चली अच्छा, घरे। सुन, सुन, चल, फरुआ उठाओ, चल घरे। अरे, थोड़ बा बांध ला ना। अरे, कुछ ना है। हाँ। ई मेड़ फूट जाए ना, तो सिर्फ माटी पे माटी। हाँ। सुन। हाँ। और तोर मेड़ फूट जाए, तो कई गाँव बही जाए। चल। का? तब भाई, कहाँ कहीं बियाह शादी के समझता ना है। आओ, आओ, हम तोर व्यवस्था ही कइ देते हैं। चला। आओ, चला। नहीं, आओ। चला। ना मरबे कोनो नाक कटवाइ दियो, मरबे मुँह करिया होइ जाए एकदम। ए भाई, सुना। कैसे ऊपर चढ़ चला? जा ऊपर आ जा, सुना पहले। हाँ, बताओ। अब चाहे मुँह करिया होय, चाहे गाँड़ करिया होय, अब जवन होए के बा, उ तो होए, ना तो हमार बियाह शादी करावा, ठीक बा? अच्छा, गाँड़ करिया करता है। चला, गाँड़ ना करिया होए, तबे कहा बियाह शादी कराई दे, सुनता ना है कोनो बात। कहाँ से देख चापे बा? दवाई कहाँ तक ना कराई पावता। ए, बाबूजी, पानी लावा हो। अच्छा रहा ये। का हो गया? कुछ ना है, कुछ ना है। अब फोन लगाई तनी। लगा, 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 लगा। अच्छा, लगाओ, लगाओ। फट लगे। देखी कतो तलाशे होय तेन हो। का तलाशे होय? अरे, हेलो। ना बोला। का हो फुफ्फा? जय राम। हाँ, बड़े दिन पे कहेन। अरे, बस वैसे जरूरत। अरे, हम कहत रहे, शांत मारे बैठे रहा ना, अब वहीं तोहार बरिच्छा तिलक इकट्ठे चढ़ाऊ। जानत हा फुफ्फा, अरे, यही अरविंदवा खातिर, अरे, एक ठे कौनो लड़की उड़की ठिकवाई देते। हाँ, यही नवंबर में। ए भैया, गोर के है ना, गोर के लम्बी के ना। हाँ, वो तो। हाँ, फुफ्फा। हाँ, अगर ठिकाई है तो यही दिसंबर में कइ लीन जाए। नहीं भैया, दिसंबर में ना, और पहले, और पहले। अच्छा, दिसंबर चलता ना। चुप मारे बैठा रहा, कहा तही। आज तो पकड़ाई गया है। चली देखी एकरे घरा कहीं कहूँ कुटात तो नाहीं ना। कहूँ देखाते ना। हाँ, कहाँ होइहैं? अंदरवा चली देखी तो। हाँ फुफ्फा, अगर तय तमाम करवाई देबे तो एके सदिया नहीं नवंबरवे में कइ देबे का, जान ले। अच्छा, हियाँ बैठा हाँ, हाँ, हाँ। का काऊ कहे? बतियात हैं? अरे कौनो लेन देन ना, एकदम झंझट छूटे। ठीक, ठीक, ठीक है फुफ्फा, ठीक। यार भैया। हाँ। लड़की ऐसन रहे के चाही, गोर के लम्बी के रहे एकदम। हाँ, हाँ, ये तो रहबे के। अब जानता है, यही दिसंबर में ठोकवा पिटवा के मजा आ जाए। बिल्कुल ठोकवा पिटवा। का? तू शादी की बात करता है? 4 साल से हमसे बतिया ना, आज जाता बियाह करे? करे? हाँ भैया। तै तो ही बतावत रहे कि रास्ता भटक गए रहे। ये भटक गए रहे, किंतु लागत तो गलत घरे चली आए, तो हमका बताए रहे, हाँ, वाला। गलत घरे? अरे? 4 साल से हमसे बतियाता, अब तू शादी करे जाता है? अरे चुप। हमरे साथे धोखा करता है? धोखा का करते भैया, हम इनका जानित ना, ये इनका हम अरे, बताई। ये सब का चलत बा? कुछ नहीं। ये सब का हुआ है? अब भाई, ये कुछ होइ नहीं, इनका हम रास्ता बता रहे, वो वाला घर आए, लेकिन फिर नहीं चली जाएंगे। ये झूठ बोलता है। अरे भाई, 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 ये छोड़ दे, ये छोड़ दे, भाई, ये छोड़ दे। का रे, तै तो हुआँ बताए ना, तै तो कहे रास्ता भटक गए। हम रास्ता भटके के ना बताए, हम तो कहेन इनका हुआ खिया से आए ही। चली जा, आ नाय पकड़ के बरवा नचाउब, आ जाए गिरबू 2 किलोमीटर दूर, वहीं हम शादी करवाई। चल, भाई। अरे मोरे माई, इनके देखा, 4.5 साल से हमसे बतियान और जात हैं शादी बियाह करे। जात ही थाना पे, जब गड़िया पे लइ जाके चार बसेटा मरिहैं ना, समझ में आ जे शादी बियाह बरिच्छा कुल इनके निकर जाए।